प्रधानी जीत के बहुत खर्चा भा। चली घरे, रहे 5 साल तक का। का हो नेताजी, जीत गया का? हाँ भैया, हाँ, हाँ, तोहार सबके दुआ आशीर्वाद रहा, बहुत भारी वोट से जीत गए। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। बस, बस भैया, नेताजी अमर रहे। का कहा था यार? अरे, अमर, अमर रहे। जिंदाबाद बोला जाता है। ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं ना। हाँ, हाँ, अरे, बहुत खुशी है। अरे, हम सब खुश है। अच्छा, अच्छा। जीत गया है, ठीक है। तो हम सब अवगत सुना जाए हमरा सब के। काहे ना सुना जाए, आया। नहीं, ठीक है। जैसे तू सब सुने, वैसे हम सुनब। हाँ, हाँ। ठीक है? नहीं। आवा जा, चिंता ना है। आपसे ये उम्मीद है। ठीक है। हाँ, कि जैसे जिंदाबाद, जिंदाबाद। भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। पहुँच गए, पहुँच गए, घरे पहुँच गए। बैठा दादा, अरे इनका दे, बुड्ढे को बैठा। नहीं, नहीं, तू बैठा। और उठा लवा। लाओ, लाओ, कुर्सी लाओ, कुर्सी लाओ। अब तो हमारा घर जी है ना। लाओ भाई। अरे दखलिया हुई जाए कागजवा के तो फिर बताई। हाँ, बात। दिक्कत परेशानी तो ना है? ना, ना, बहुत आसानी से जीत के, बहुत पैसा खर्चा भा। चला, ठीक है, जीत गया ना? हाँ, हाँ। तो अब तो पार्टी वार्टी होइ के चाही। तू सब पीछा ना छोड़बा। अरे भाई, जितावा का पीछे कैसे छोड़ा जाए? रमेश। हाँ। वो निकाला झोलम से। व्यवस्था के है पहले से का? और का जानत रहने तू सब थर्राही पी गया। कितना मेहनत के है यही, कितना कनवासिंग की है, थर्राही चुक गया है, ये लिख के बची है। अरे अरे यार तू का दिखावे लगे, पैसा दे दी। चलो बढ़िया। और कुछ है? आहे, हम दे दो। वो मिठवा। हाँ, हाँ। उहो के व्यवस्था के रहा का? और का? ले, ले जा अपन। सब जुगाड़ ठीक है। झोलवा सहित दे दी का? हाँ, अरे यार, तो लुटावे पे लागा का? आपन हाथ में ले जाए। अरे झोलवा दे देते। ले जाए दिया, गरीब मनैया। झोलवा रहे ना जानता है। अब भाई हम मान लिया, ऐसे देखावत ले जा, सब ये कहीं बात, सब बांटा तहाँ से और मने ही है। ठीक है, ठीक है दादा, जा खूब ऐश करा, इतना ना पिया कि धोती खराब हो जाए। ना, ना, ना। हाँ, ना तो हमरे ना। अरे हम पुरान खिलाड़ी है, ऐसे थोड़ो। अच्छा, अच्छा। और का? तो चली फिर हम। हाँ, हाँ, चला। चला, चला, चला। व्यवस्था है। ए, दे दे इनका हो। 100, 200। लावा। ले जाए, ये खाएं। ला, ला। और नेता छपवा ही, तो फायदा हमरो हो जाए। ला। कहो, देहेन तो नेता 300 रुपया है, काहे सर? तो अरे, अब अहिने शुरू हमका कर दे। देहेन है। अब अहिने शुरू कर दिया का? ए, राजू। चमचम सब न हो। अरे नहीं। ऐसा कहा। अच्छा, अच्छा। जा, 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 जा। जा, जा। जा, ऐश करा। फिर मुलाकात है। अब चलता है, खइहैं, पीहैं, आराम करिहैं। बहुत जान ला, एक हफ्ता से बहुत कनवासिंग, बहुत मनई पर ध्यान दे में। है। जय राम। जय राम, जय राम, जय राम। चलता ही आज जुगाड़ लग गया है। चला, चला। चला फिर तुहूँ आराम करा। खूब पैसा है सब गाँव। कपिया लेके एक है, सब नाम लिख ली। फलाने फलाने हैं। सब बताई। अब आइए कौनो काम करावे तो। सब बताई। अरे यार, कम से कम आधा गाँव ना हमका तेल लगावे पड़ा, तब जाए कि प्रधानी जीते। एजेंसी सबसे हम तेल लगवाओ। चलिए, हम नहाई खाई। गाँव वाले देखात नाहीं ना आज, आवत नाहीं ना कौनो आयन नाहीं, इतना खर्चा बर्चा भा है, ऐसन तो कुछ वसूली। चला, उबे करिहें। एक से सिस्टम बाटे, यहीं से कमावा जात रहे। जय राम साहेब। जय राम, जय राम। के या हो? अरे, हम अकेले ही चलाने। अच्छा, अच्छा। और साहेब, भले, हाँ? हाँ, हाँ, सब बढ़िया है। कैसे आया दादा? अरे, अब जनते हैं, बिना परेशानी केहू दुआरे जात ना। कुछ मजबूरी रहत, कुछ दिक्कत रहत, तबे मनई जात है। तो हाँ, बताओ, बताओ, बैठा। बैठा, बैठा। ऐसे कुर्सी बैठ जाई? अरे, यहाँ पे अधिकारी लोग आवत है ना, फिर बैठ जावा, गंदी कइ देबा, बैठा। अरे, गंदी होई के। अरे, कैसे बतलात हा दादा? ठीक है, ठीक है। केकरे के दुआरे आया, पता है? जान के बैठ जाते, ये गलती होई के। यहीं बैठ जाते, अब अपन घर किया है। घर अच्छे अच्छे पड़ा था। हाँ। जानता है? तोका कुर्सी लाए ही कंट्रोल खातिर। हाँ, बोला। तो हमारे पेंशनिया लगाए के ठीक है, जानते हैं, हम कमात बहुते ना। कमात ना है, खूब मजा ले रहे हैं। बहुत पिचाली बुढ़वा बाटेन। हमार प्रधानी में जितना वोट खराब किहन है, इनका हम पेंशन लागे न देब, इनकी पैसा लेब तब लगवाउब, वो जल्दी पइहें ना। ऐसा है दादा, पेंशन तो लगवाइ देब, अधिकारी बहुत हब्बू होइ गया, प्रधान वरधान का तो गरिया के भगावत हैं। जानता है? बिना कुछ लेहे घूस सुनिए ना। जब तू प्रधान भा, हम तो तोहरे सब लगाए हुए, तोहरे लगा। अरे ठीक है। तो हमार लगवाए इतना ना बतावा, हर कबो जरूरत पड़े तो हमहू आउब तोहरे लगा, उ बात अलग के है दादा। अब वही बात देखा मौके के, जौन अधिकारी जौन है, तो बहुत, एक तो पढ़ लिख के वहाँ नौकरी पावत हन। तो भैया के कमाई देवी, कुछ पैसो जौन कहा था, के कमाई पावे? अरे पौधा तो हमका ना दे देबे और ना अधिकारियों के दे देबे। हुआँ सब बैठे हैं तो उन्हों सबका बांटे के पड़त हमका, जानता है? कम से कम मतलब बिना पैसा के ना। अब कैसे बताई दादा, तू बहुत खास आदमी है तब इस तरह बतलात हैं। चला ठीक है, कोई व्यवस्था करा। पेंशन आए हैं, अच्छा। 3000 हमें चाही। तो जैसे लगवाए जा, आ गया तब ले लिया। ऐसे बतलात हा, तोहका जरूरत है कि नहीं? नहीं, जरूरत बहुत ही है। नहीं, हमारा कहे के मतलब, जैसे हमारे पेंशन है, ये तो ले लेते हैं, ओकरे बाद खाते हैं। ई के आवत है हो? जय राम। जय राम, जय। अच्छा, रमेश। हाँ, प्रधान। ठीक है, ठीक है। और गांव देश का का माहौल है? अरे, गांव देश तो सब ठीक है, यह। ले बैठा, बहुत खास आदमी है। कैसे चला? ये हम कहत ही प्रधान जी। कहो। रुका रहा, हाँ। ये हमरे राशन कार्डवा में कानी कैसे नाव ना सबके कट गया राजू, बढ़वावे का है। अरे जा लिख के दे दिया, चाहे वो वैसन दे देइहैं, जानता है? ना दे देइहैं तो उनका फोटवा सोटवा ऐसी तैसी लगा देब। का समझता? का दादा तू नाचता हमारे घरो खंडवैया का? ये हम देखत है कि कुर्सी बैठवाए दे है। कहो हमका कहा था वही बैठ। अरे तो का करबे, पाँचों अंगुरिया बराबर है, देखत है? ना, ठीक। चुपचाप काम करावे गया, पैसा लावा और बैठा रहा, ना चल द्या। यही लगता है पैसा दे के। समझावा यार इनका, कुछ जानते ना का। वादा होत है। मैंने पैसा दे दिए। पैसा नगद लागत हियाँ। हाँ। उधार ना होता है। ना, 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 ना। डॉक्टरी में जाबे तो पैसा नगद लागे। जैसे 5 साल उधार दे दे। उधार ना है जीता। हाँ। हाँ। ला, जैसे पर्ची काट के या अंगूठा लगा देते हैं। हाँ। पर्ची काट के दे देते हैं, जाके दिखाई दे। हाँ, अगर ज्यादा अंग्रेजी बोलिए कोटेदार ना बताया, पलटवा दे कोटेदार, कोटवे। ये प्रधान। ठीक है। हाँ दादा। पढ़े हुए ना है का? अब जानता है, पढ़ो अनपढ़ हो गया। हाँ। अच्छा। बिना अंगूठा लगाए। अच्छा, हो, फिंगरवा। हाँ, फिंगर वाला सिस्टम चलता है। ये फिंगरवा देख के डराई जी हैं, जानता है? तो अच्छा बताओ, हमारे काम होए कि ना? पैसवा निकाला। पैसे निकाल। तो हमारे जब तक काम ना होए तो है हमारे दुआर खंडौजा। पैसवा फिर प्रधान। का चाहत है? फिर नहीं। ले जा कि नहीं? नहीं। ना, बहुत मनई टहरत ना दे दिए उनका। नहीं, नहीं। खाना पैसवा ल्या। देखा बुढ़वा का। पैसवा ल्या, पैसवा ल्या। और जल्दी कहा जौने ही 15 दिन में मिले लागे। ठीक है दादा। आनंद रहा, आनंद रहा। पैसा लक्ष्मिया जे देव हो लक्ष्मिया। ओहो। चलो ठीक है भाई। लूट के तो हम इहाँ तक पहुँचा ही। चलिए फिर। बात है दादा, नाराज ना हो। चलो, जा, ठीक। कमवा होइ जाए, ठीक है? अच्छा। जा। चली फिर? चला। जाई? ए, राजू, का करवइया है? चला, ठीक है, जाते हैं फिर। अरे, चला दादा, का लागे? खुश रहा, खुश रहा, तोहरे आगे बाढ़े, पाछे बाढ़े, तोहरे मंडौर बाढ़े भैया। तू का बढ़वावत है यार? अरे, प्रधान ही तो होना आशीर्वाद हो। अरे, बूढ़ा। खूब। जा। उमर। कहो, ये अवस्था में ही हमका कुर्सी नाहीं देहन। अब फलनवा आया, ओका कुर्सी देहन, भाई, वो खास आदमी है, लेकिन ठीक है, जो तेल लगवावत है ना, फिर 5 साल बाद अइहैं, तब फिर बताओ, तब ऐसे कुबरिया ना, यही कुबरिया से उनका मेहमानी करब। तब अइहैं, तब जितना लेहे यहाँ, ओके दुगना ना लेन, तब फिर बतइहैं। बतावा ले, जितावा गए अपनी मेहनत करे के बाद पेंशन लगवा के तो 5000, 3000 देखा रुपया रमेश। मांगत हैं। 2.5 लाख के तो एका लाए। है का आपके लिए, है का प्रधान? और का? अरे, सेफ्टी के लिए अपने लेन। नहीं, नहीं, बहुत अरे, बढ़िया। लोड है, दगाया जिन। अच्छा, अच्छा, भरे है। लोड है, हमेशा भरी रहत। नहीं, नहीं, चाहबे करी। जानता है? तो कागज ले जाता है, दिखाई दिया, ठीक है? ठीक है, सुना, ठीक है। का राशन कार्ड गड़बड़ है? राशन कार्डो का नहीं कैसे होइ गया? हमरे नाव ना बा, ना लड़कुए के बा, ना मेहरारू के है। पैसवा लागे, ओकर देख परे ना अगुआ अधिकारी के। तो कितना दे दी? अरे, वैसे 10,000 होत है, तू खास आदमी है हमारे, 5000 दे दिया हमका, हमें तो उसी कमाए के ना है हमका। अरे, हमका तो हमहू जानत है। जानता है? भाई, हम तोहरे बरे, तू हमरे बरे। वही, वही, हमका कमाए के ना है, खाली अधिकारी लोग को देब, तबे जल्दी काम होए। तो 5000 तो ना होए, जब ये मैं प्रधान देखी तो का है? यार, मारे रुपया ले यार। है ना, जवन लागे आप लगाया, फिर आगे पाछे लाई लिहा। ठीक है, ठीक है। ले। तोहरे पर विश्वास है। 1700 है, हैं? हाँ, 100 रुपया दे देते हैं, बहन पढ़ुआ की यार। ले, ले। जनता यहाँ ठीक है, बिना एक क्वार्टर लागे। अरे, सब ना आदमी हमका चाहबे करी। मतलब, ठीक ना था, ओकरे सब बात सब भुला गया। अच्छा, चली हम? हाँ, हाँ, चला, चला। जय राम। जय राम, जय राम। जमा कर दी कापी। बीत गया, पता ही ना लाग। और प्रधान के रुपया जनाबो ना किहिस, फिर से चली तेल लगाई। इतना रुपया, इतना गोश्त, मुर्गा मछली खियावा सबका। ओकरे बाद पैसो दे खर्चा करे पड़स। चलिए उन्हीं रमेश, पिछले साल हमार बहुत मदद किहे रहन बेचारा। चलिए उन्हीं लगे। राम जय राम जय राम। हाँ, हाँ। तो हाँ, चर्चा करता है यार, देखता इलेक्शन मुड़े बा। हाँ, हाँ। चला, रात, अरे, चला आवत। हाँ, रात दिन करे के है। ले, झोलवा पकड़ा। कुछ माहौल सही है आपकी कि नहीं? नहीं, नहीं, बहुत सही माहौल का कहा था। हाँ, हाँ। पिछली साल अबकी सब लूट के धई ले है, कौनो काम के है? अरे, कवन काम करी यार, कमाइन खातिर तो इतना व्यवस्था करत मनई। ए, हम कहत ही, कुछ काम बूत करे होत्या, नाली बनवाए होत्या, खड़ंजा बनवाए होत्या। चला, अबकी बनवाए दे। तब तो जानता है? मन खुश होता है। चला, सब सामने ना। है ना, ना। अरे, है, है। है? हाँ। चलिए, इन्हीं दादा किहाँ पहले। हाँ, हाँ, इन्हीं दादा किहाँ चला। अब लूटे है। दादा की। यार, बहुत मदद करत है तू हमार। अरे, तबो तो ना छोड़ा हमका। हैं? ये यार, का जियाए हैं ये सब छेड़ी भेड़ी। जयराम दाऊ। देखा। दादा। जयराम दाऊ। ये रहा भैया, ये रहा। देखा। अरे हम प्रधान ही, जौन पिछली सलिया। अरे आवत ना रहा हमरे घरा। हाँ, हाँ, वो तो जान सही भैया। ले, जयराम, जयराम। और भले यहाँ? भले। तबीयत पानी? हाँ, हाँ, सब ठीक है। हमका चिन्हत हा? चिन्हत है, पेंशन वेंशन मिलती है कि ना बराबर? हाँ, हाँ, लगवाए दे रहा। लगवावे ना क्या? और ओकरे बाद, अच्छा, हमका चिन्हत हा, वहीं का रहे ना? पैसा यार, नहीं मिल रहा। हाँ, नहीं, पैसा वाला ही ले यार, पैसे नहीं ना लगवा, सुना। चिन्हत ना है, देखा कुर्सी अच्छा, अच्छा, अच्छा। नहीं है। तू ही ना? हाँ। अरे नाहीं दादा, असल में का बात यह जानता है, माहौल के हिसाब से ना समझत आदमी। बूढ़ पुरानिया है तो खुद बर्दाश्त करे के क्षमता है। बहुत क्षमता था बे, का हम कहा था ही, उहे बतावत है, सो बर्दाश्त करत बुढ़ाई गए। और का? कहो। अरे और का? तनी देखा, अबकी फिर हाथ लगाया, जानता है? हाथ लगाया, अबकी खड़ा। बहुत उम्मीद से खड़ा है, जानता है? का हाथ लगा? हमारा हाथ है ना, काम का हाथ लगाओ, कहाँ हाथ लगाई? बदतमीजी ना करा, बुढ़ापा पुरानिया है, कैसे हाथ जोड़ा? अरे, दादा, गलती कहे का? हाथ लगावे कहा था, खड़ा करे, खड़ा हाँ। अरे दादा, जब कहे यहाँ कि चार जने लाठी एक मनई बोझ। हाँ, हाँ, चार जने जब अंगूठवा लगइहैं तो ये जीत जइहैं। हाँ, हाँ। हाँ, बहुत उम्मीद से आए हैं। नहीं, नहीं, ठीक। जानता है, अबकी के तो है डबल पेंशन लगवाए दे। ओहो। जानता है, डबल पेंशन लगवाओ। नहीं, बहुत बढ़िया करबे, कहत है। हाँ। तो वोटवा देबे करबे, तो वोटवा देब, लेकिन 4000 रुपये हमका दे दे तो। अगर एक वोट के मांगत हा कि तोहरे घर में 10 ठी है, 10 ठोर के मांगत हा? 10 ना बच्चा, हम तीनों दे देबे। कहो तीनों? अरे, समझ ना पाया। हाँ। कहा कि मेरे तीन वोट है हमरे, 10 ठी ना। यार, कहत रहे कि घर में 10 वोट बतावत रहे तू। अरे, दूसरे बताओ। अरे, गौना मन के हियाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हमरे तीन वोट है, हमार वोट है, हमरे बुढ़ियो, हमार बेटवनो 18 साल होइ गया, उहो का है। तीनों देत हैं। वह तब कहे तीनों दे, तीनों, लगवा ला तेल, फिर अगर अबकी निकल गए ना, तो ऐसा कोई बताओ, रास्ता बंद न कर दिन तो। ठीक है दादा, ती जा पैसा दे इनका। हाँ, पैसा दे। कितना बताया? अब 3000 दे दे, ना चार दे दे। एक वोटे का सबके? अब सबके ना मांगब, एक उतना दे दे बस, हम समझ ले। तो तुमका तीनों वोटवा दे दे। दो, 2500, 3000। लावा 3000। चला। हाँ, वो सब का सहेजे के है। कनवासिंग करे गया बहुत। बिल्कुल, चला। कहा कि मनई यार वार रही है। नहीं, अच्छा, ठीक है, हाँ। आशीर्वाद दे, हाँ। हाँ, खुश रहा, खुश रहा। ठीक है। हाँ, विजयी भव, विजयी। दिल से कहा था, अंदरवा से कि बहरवा से? दिल से, दिल से, दिल से, गुर्दा, फेफड़ा, सब। ए, तू ले जा। हम ले दादा। का लेबे? अरे, आशीर्वादवा। हाँ, हाँ, ले ले, ले ले। जय सिया राम। जय सिया राम, खुश रहा, आनंद रहा। अच्छा। जान ला, तीन वोट तो अपन फिक्स है। हाँ, हाँ।